लाहि गे बा। नाहीं लही, नाहीं लही, नाहीं लही। ना, लाहि के गिर गे बा। कहाँ गिरी बाटे? भैया देखा कबूतर। कहाँ? या गिरब देखा। कहाँ गिरा? अपने हाथ से गिरा तू? हाथे से ना गिरा, उसलहा है, तू देखा नाहीं है। ऊ हमार भाग के गई रही है। देख, हमसे बेईमानी ना, हम ही भी ना कहे, हम बेईमानी नाहीं करीत। का बेटी, का करत हू? पढ़त ही। ऐसे पढ़ गया था, ये एस धरा कापी। छोड़ा, छोड़ा, एस ना। ये फूल देखू बस, एस पढ़ा, तोहरे मास्टर पगलई होइहीं। हम तो एस पढ़त ही। तबे तोहरे कुछ ना होते, एस पढ़ा करा सीधा। अच्छा, एस? हाँ, एस देखा लिखे, अब एका पढ़ा। ए, रहा दे तू पढ़ाई, चल तू, हम जाते अपने बहिनी खिए, तोहरे बुआ खिए, चल तो टहरी आई। हम ना जाबे बुआ खिए। हक, लड़कियन जात बुआ खिए, वहीं खूब कटहर उटहर खाए के मिले, अमरूद खाए के मिले, हियाँ बैठी है, चल। हम ना, हम पढ़ब, हमार बिहान पेपर आय, ये जाए बुआ खिए, बुआ हमें पूछबे नहीं करत, हमरे घरे नहीं आओ तो उनकरे घरे काहे का आई जाई? अच्छा, वहीं तबे जाबू ना? हाँ। ठीक, हम जात है तू, फिर बाद ना कहू हम चलब। हाँ, जा। ठीक। जाई टहरी आई, लेकिन बताए दे पतोही के नाहीं तो वह कहे बताए ना। हे पतोहिया, पतोहिया, कानी क्या घर में करत रहत? काउ करते बिहना हउ कतई घर में इतना बा। अच्छा, सुन लियो, इतना तेज बोले है। और का? जात ही अपने बहिनी खिए। तो काउ करी हम? जात ही बताए देत ही, खाना वाना बनाऊ, कमई बनाऊ, नाहीं पता लाग धाई बनाई के गोरुक जाए कुल। जौन एक ही तोहार बेटा, वो बरधवा बाटा, ढेर खात है, कम थोड़ी खात है। ढेर खात है? और का, जहिये कम ना होए कौनो चीज, तरकारी जहिये कम ना होए, ना तो रोटी कम होए, ना तो चावल कम होए, बराबर ही रहे जौनी। सभई बढ़िया खाए चाहत, का उहे थोरो, सब बढ़िया खाए चाहत। वैसे लड़के वो पैदा कई दीने हैं। हाँ, हमरे गलती कुल बिया। और का? अबे खाए सीखे दोनों का, अब आई हो तो। तू ना सीखे पाए तो हम सीखे पाओ। ना, मेहरारू बहुत सिखवत हिन, बाप कम सीखे पावत हिन। ऐसन करा ना, हम निकल ले बहे के तो कहाँ गबू? खेले गए हैं छोट छोट लड़कन के साथे, एक ना जानत है ना लड़कन ना सियानेन में। अब है देख ले तो गड़िए पकड़ लटक ले जाऊ न दे। लटक ले। हम जाई न वहीं आई जाऊ। हे बेटी बगल हम जाई। हाँ, जा बाबू, जा। अब है वो आई जाए नरक करे बहुत, जहाँ जाए तो वहीं पिछिया लेत है वो। और कौन? बाबू कहाँ जाता है? टोक दी है, कहाँ जाता ही? कहाँ जाता बताऊ बा? जाता ही पंचायत है गाँव में देखे। तो पंचायत है, पैदल जाबा, गाड़ी से जाबा? गाड़ी से जाब तब सब कहीं हाँ इनकर बात मानी जाए, साइकिल से जाब टूटई फुटई कहीं या आए गए चिरकुटे से। अरे नहीं। अब्बा आवत हन हाँ। हमें बहकावा जिन, तू रिश्तेदारी जात बाटा। तो का महकत रहत रिश्तेदारी जाता ही। और का तबे जूता उता पहने है, चप्पल उप्पल बढ़िया, कपड़ा उपड़ा पहने बाटा है। नहीं, रोज उघार रही थे। अरे मतलब पंचायत में जात इतना सही कपड़ा नहीं पहनता। हाँ, वही चार मने जुटी जाब चिरकुट पहिर के। नाही, तू रिश्तेदारी जात बाटा, मिठाई के ले खवैया, हमें नाही देवैया है। तू बरधा ऐसा तो का कहाँ लिया के जाई, जहाँ लिया के जाते हैं बेइज्जती में होत है। अब हाँ होय बेइज्जती, ज्यादा बोले जिन बाबू, मोह चल बस। तू यार, तोहार बियाह शादी तोरे एक लड़के कथोक सहूर बात हो रे। तो लड़किया होइगो तो हमू का? हमू का, तू लड़कियों से बेहद भा है। लड़कियों से बेहद हम चलब बस, हम बताई बात सफा। एनसे तो निक हमार बेटवा बा। हे या देखा, तोहार छोट बहिन बा, एका कहे चल, तोरे बुआ खिए ले आई चली, कहत हम ना जा पढ़बै, आ तू यहाँ धई गड़िया लटका हा। बाबू का बुआ खिए बतावत हा? पंचायत बतावा ना। हाँ, हाँ, पंचायती में हो देखा जाता है। बुआ खिए जाता है, हाँ। अब हम चलब बस, फालतू बात नहीं देखा। नहीं। इतना साढ़े सो गया बरधास, हम इतना नींद का ही हम ना जाते, ये जाता है बुआ खिए। तो तू पढ़ा, हम जाबे, हम फालतू बात नहीं आता। नहीं, हम ना लिया जाए। बाबू में बैठावा। हम लिया ही ना हम जाबे। लोटे जागा बब्बे। तू लोटा चाहे पोटा, हम ना लिया जाए। देख, देख ली, लड़किया है, लड़किया है, देख, देख ले। हमारा करम फूट गया रहे, ऐसा बरधास बियाह हो गया। हम लिया चला बस। हम ना लिया जाए भाई, वहीं जाए, वहीं बेइज्जती कराया जाए की। जा तू, जा। हमरे ऊपर जाए पड़े तो कला। अरे मोरे दैया, ई तो एकदम बेकार लड़किया बा। लिया जा तू। बाबू, लेके चला जा, हड्डी उड्डी टूट जाए। अब दवाइये के कराए? दवाई हड्डी टूट जाए, हम ही दवाइयो करावे के पड़े। हाँ, तो कराए दिए, जा लेके। हम ले चला कहा ना, तो हमें दवाई जाबा तो। हम जाबे न करब, जाए दी। ऐसे जौना चीज हम जाबे न करब। बदे। नहीं चला। नंगा नहीं चला। हम बैठब। मारे यार नरक की न चला, अगर कुछ उल्टा पुल्टा की है। क्या कहा था, अगर एक रोटी कम हो जाए ना, तो वो बदे नंगाई और टॉफी चॉकलेट बराबर चाहिए। हाँ, लेकिन बड़ी बेइज्जती कराए दे, ना जाए तो ठीक से बैठे रहा गाड़ी पर, ना जा। गड़ा सड़ा नदी से तुम गिर आई। हम जाबे, हम ना जाए। हम ना, हम चला फुआ खिया। अरे पगलू, कहाँ जाता है, एकदम से पगला गया है का? हट जा कहा थे, तू जा घरे में, बाबू चला। हम ना जाबे अब। बाबू चला कहा था? हम जाबे न करबे। हम चालू कर देब गाड़ी वहाँ। अब है उल्ट जाए गाड़ी। तब चला। चला, चला करता है। ई बहुत ललचाहा बाटे, जाए हुई ना, वह नरक करे, खाए खूब। कहा था ही कहाँ जाता है, ये नदी में जाता है। हाँ, जहाँ जाइए हम जा बाबू साथे, बस चला। जा मारा। चला। बाबू चला। इस लड़किया भगवान केहू के न दे। चला। मारा नरक कहीं नहीं है, चला। उतर, पहुँच गए ही, लटका है गे दूरे से। पहुँच गए बाबू। और का, लटका है एकदम धइके देखा, चपका माटी कूटी हमरे लगा दिए लोटा रहा। बाबू एकदम फासो फास गाड़ी चलावत है तू। फासो फास गाड़ी चलावत है। खुश रहा, खुश रहा। अब भैया। ठीक बा। हाँ, मिले आइल हाथ होत। बैठे। मिले आइल हाथ होत। आओ बाबू, बैठे। बैठे मामा, बैठे। तू ऊपर बैठे। जा पानी लावा। मंगावा तो, रुको बिट्टी से। भैया पियासा। बिट्टी। पहुँचा देरी नहीं आए भाई, मांगे ले गया। अरे कहाँ गई? सुनात ना का तोका? मिठाई मंगाए, मिठाई। ने भैया। मिठाई बाटे, लेके आई है? कहाँ मामा मिठाई लेके आई है? अपने खुदे ही ना लिया, हम का जानी? यही दाएं पीछे लटक के, हम कैसे लटकल, हम छूटा होए तब मांग ले, दुकान उकान में ले ये मांग के। बाबू, हमार हमेशा बेइज्जती जिन कराव करा, ठीक बा? पीछे तो है रहा ना, हम तो गाड़ी संभालत रहे, तोका लेके रहा मिठाई। के मामा लोटे हैं भाई ये? वैसन का फैशन गाड़ी गिराए दे रहे हैं। कहाँ मामा चलाए नहीं पाते तू? गिराए नहीं दे रहे, हाँ। ये खुदे गिर गिरा पीछे तब एक कहे मैं पकड़े रहू, तब पकड़ के आई है। कहो हे मामा, किस भैया के लिए आई का आवत है? एक लड़के के बाप बन गए ना, सहूर ना रच्चो। पहले पानी वाला तू पी ले, तब वहाँ खूब डांटू जौन डांटे मिठाई लाई, हाँ? हाँ, डिग्गी में धरे ले, पहले पानी पियो। लेके आओ मिठाई, पनीर है ना भैया? नहीं, अपन मिठाई। पानी लेके आओ। ये देखा, हम रील बनावत रही थी ना, हमें टांग जे लड़ा के नहीं टांगी तो अपना हाथ हम दे देवे। घरे के छोट हो तो आज जवन करे जानता हो। हाँ, चाहे जवन करे। बाबू, ये सब लही ना, हम जाई लेके पी ले क्या? बैठा रहता। अरे, तू रुको रहा जानता है, लेके आवत यस बिट्टी। पियासा है, जैसे पानी नहीं पाया है। अब बिस्कुट हम पूरा खाब, हम बताए देते हैं। कैसे जानता है बिस्कुट आए? चाहे जवन आए, चाहे मिठाई, चाहे बिस्कुट, चाहे जवन आए। भार भार खाता ना आए। और खाए मामा ले। बिट्टी उट्टी कैसे बाटे? सब ठीक है। चलो। ला मामा पानी पिए। लावा। हम पूरा खा भाई। देख लिए, एकर हम पूरा पगलाई। खा बाबू, घरे एक बार ना लिया होता तो का हम ना, हम घरे ले चलब। घरे ले चली ही, घरे ना आइबे? खाइए रहा यार, आराम से खा। हम ना बतावत है, हम डगरी में खा बाबू ही। हाँ, डगरी में खा बाबू। खा लेते हैं। हाँ, खाई ले, पनिया में न दे तो का। शैतान यहाँ का वही जन्म के, असुर कतम के। एकदम कुंभकर्ण के भाई भी आहन हो, भारे भाव इनकर पेट हो। बाबू पानी दे। अब पनिया हम ना देब तो का जा। दा, हमरे पियास लागत है, मीठ मीठ लागत है। लाग रहा है, मीठ लाग, कुछ देर तो है, जिभिए स्वाद ले। खरस खाए के ना आ रही है, ये भकोसई। खाए रहे सबेरे बाबू खाना दे रहे हैं। हाँ, बस असल लड़के के बाप होई के हवा में सहूर ना है, ना लड़के बुद्धि लेके आए हैं। एक लड़के बा हमरे, आ यहू है। यही माई रोकत रहे जी, नहीं आवा साथ है हमरे। बाबू हम खा लिए, अब जानता हम जाते खेले, बिट्टी खाना बनाए रहे ना बढ़िया बढ़िया ना। खाना ना खाता तो को चार चूल्ही का आग दे दे खाई ले। अरे भैया रे, आज अब आई है तो घामे में थोड़ा आराम कर ले। नहीं चला खेला जाए अपने से ना, वो था यही वाला खेला जाए, चिब्भी वाला। हम भैया ना खेल जानता है। नहीं चला खेला, हम नहीं तो मारब अब्बे तो का हम। ई का हुआ? ए भैया, ए, कतौ पटक के मार ना डाले तो का। हम डरात है। चला भाई, चलाओ, चलिए। पागल लड़के लिए एक चलावत है मामा। हम लिया है ना, ये आवत रहे, गड़िए पकड़ लटक गए, देखा पिठियों करे माटी लग रही ना, लोटा ही लग, गड़ी का अगवा लोट गए, कहा है चढ़ाए, चढ़ाए तो गड़ी हमरे ऊपर, त हम चलब लेकिन जरूर। हाँ, तो किस चढ़ाए ना, चढ़ाते चाहत रहा ना। तो अपने हाथे गोड़े पे चढ़ा रहे हो कब, हाँ? हाँ, यस बोलता है। यस बताओ तो यहाँ सही में चढ़ाई दी गड़ी, चली मैं दवाई कराई। ओ पिया मेहंदी लिया द मोती झील से, जाई के साइकिल से ना, पिया मेहंदी लिया द मोती झील से, जाई के साइकिल से ना। अब ना गाउब, हमें लगत कि झांकत कौनो ओरी से। पालागी मामा। ई पैर है, पैरे से पालागी, ठेहुने से ठेहुन लेला आशीर्वाद तब। चाहो पैर छुई, चाहो एका छुई, सब एक्के बराबर होत है। त मुड़वई छुई ले होता। हाँ, कहूँ समय छुई ले भाई। चला खुश रहा। हाँ। ऐसे नीचे आशीर्वाद दो, देब खुश रहा। कौनो दिक्कत, हमें तो आशीर्वाद कमी ना है, बहुत बा आशीर्वाद हमारे पास। हाँ। कहा थे मामा? हाँ। और क्यों ना आया का? मामी उमी ना आयन का? मामी नहीं। हाँ। एक ठे हमरे घर में असुर बा, वही आई बे। अच्छा, अच्छा, ता बेटा ना आइब का? अरे, उ बहुत असुर बा, जहाँ जात ना, जवन पाए मीठा पानी, अरे, कुल अपना जेबो में भर लेस, बिस्कुटवा, गुड़ा कुल भर लेस, ये पानी मिले है। तू हो मामा को बकले लोग लिए चला आवत ही है। हम लिया है ना, आवत रहे, लटक लेस गड़िए धई के, आवइन ना देत रहा। तोका मार के उतार दे के रहा वहीं रास्ते में। उतारे रास्ता में का, वहीं अगुआ लेडी के काहे गड़ियन लेके जाए दे, पैदल जात, पैदल हियां तक थोड़ो आई। चला ठीक है मामा, जानता है। हाँ। हमारे को तो शादी उदी करा दे तो बढ़िया रहता है। पागल हवे, तोहार बड़का भाइयो पड़ब, ओकर होतइ न, या मोट कहेन। अरे, उनकर बड़धाऊ ससुर के होतइ न, त हमार करावे ठीक रहे। ओनही, चाहो नाहीं। ओनही के चक्कर में तोहरो बेड़ होत बा। बेड़ ना, अब हम सीधे कह देबे एकदम। सीधे कह देबा, देखुआ रही तब होए कि ऐसे थोड़ो होइए। अच्छा मामा, कौनो गए उन्हन? ऐसे निकरेन दुनो मिली, हरे खेले गए हैं। कहाँ चल चिब्भी खेल ले, पता न कौन खेल खेले गए हैं। गाँव कोरियन का? हाँ, ही गाँव में गए हैं। अच्छा, अच्छा, बगियो गिम गए कतौ। हाँ। जा तो महू देखी खेली थी। तोहरा मन में खेले के? हाँ, तो और का? जा, जब तीन होइ जाए, तीन तिगाड़ा काम बिगाड़ा होइ जाए, जा। अच्छा, शादी कराउबो कि ना कराउबो हमार? खेल के आवा भाई, छोट का खेल ला, बड़ा खोइयत बता। कहाँ मामा, तू झूठे बोलत, हम छोट कहे, हम तो लमकुड़ुआ बानर से होइ गया ही। खेला ही जाता छोटा ही के है, बड़ा मनई काम करत घरे, खेले नहीं जात। चला ठीक है, जाते महू मिली थी ना। जा, वहीं खेला तू। जय ठी बाटन कुल बकलेला एहन लागत बा। चलता ही भैया, देखे रहा ना। हाँ, ठीक बा, चला भाई। अब्बा देखा, एक दाम लहा देब हमहू। ठीक बा, लहावा। हाँ, लखे रहा बस। पूरा चिब्भी गिर जाई है, जान लिया, हमार निशाना ना बहुत तेज बाटइ है। अरे, अब तू मरता है, बकवास ना दे 15 घंटा। हम ना ओलंपिक खातिर ना फार्म भरे बाटी है। चला ठीक, वो तो देखा ओलंपिक कितना करे है। हाँ, लखत रहे बस। हाँ, ठीक, हम लखत। नाहीं तो भाई कहबे बेईमानी कैले हैं। हम लखत बाटी। हाँ, हमू लखा। लहि गे बा। नाहीं लही, नाहीं लही, नाहीं लही। ना, लहि के गिर गे बा। कहाँ गिरी बाटे? भैया देख कबूतर। कहाँ? या गिरब देखा। कहाँ गिरा? अपने हाथ से गिरा है तू? हाथे से नाहीं गिरा, उस लहा, हाँ, तू देखा नाहीं है। ऊ हमार भाग के गई रही है। देख, हमसे बेईमानी ना, हम ही भी ना कहे, हम बेईमानी नाहीं करीत। हम ही ना तो साथ उतर ही नहीं रहे हैं। हम बेईमानी नाहीं करते, ये गिरे बाटे ही है। चल, हमें पैसे निकाला 10 ठे। तू झूठ बोलता है। झूठ नाहीं बोलते, कहते मारे लागब हम। तू मारबा हमका? ला, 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 भले और मारब अब्बे ना, कपार तहरा फोड़ देबे हम। चल त अब्बे मामा से बताउबो करे भाई, यहू जान ले। का करे बेईमानी किया है? बेईमानी में के है, अपने बेईमानी करता। हम ये भी ना कहे हम बेईमानी नहीं करे। एक नंबर बेईमान भाई, ये ना तो तुम खेले नहीं आई आई। आई। ए! का हुआ है? के हमें भाइयों को मारा है? का मारे है? हार गया, बेईमानी करता है, नहीं पैसा ना देता है। ससुर फुआ खिया आई यार, तू हमारे भाई को मारता है? ज्यादा बोलबा कहते मैं तोहक मारो, कपार फोड़ देता हम। अब आ जाओ, रापटे मारा, बहन गिर प्यार बा, मुंड मार। ज्यादा बोलबा? ला, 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 और बोला। भाई ये मार कपार फोड़ दे भाई ये। का करे से तू खेले आया है? ये नहीं जबरदस्ती में खींच घेर्राय के लेके आना। हम ना घेर्राय कहा थे, बेईमानी करत आज गए, हमें बेईमानी नहीं बर्दाश्त बाटे, जानता है नहीं? एक नंबर तू बकलेल आबे क्या? हम कहो बेईमानी नहीं के, आई हन गिराए दे बाटी, पैसा नहीं देता है ने। का खेले यार तू सतुआइन करे? अब कहा थे मूड़ जिन खसकावा, जा, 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 बताए, मामा से बताए, चाहे जैसे बताए, हम डरात नहीं है केहू से। मामा का बताए दो तो खुनवा के कहीं तुरंत भगवान बताया तू। जा बताई दे। हाँ, जा, हम बिना खाना खाए हम जाबे ही नहीं करब। इनका खाना खाता है, भंगाऊ को हम कुछ नहीं देबे। भैया आओ तू। जा, आई हन बेईमानी करत हन हो, गिराए दे बाटी तब आओ। मामा। का भा? तोहार बेटवा बहुत हमका देख मार मार कपार देखा फोड़ दे बाटे। अरे ते मोट मोट है, ओको ओसी हार गया। मामा उ जानता है, पागल है, आधे हाफ माइंड है उ। हाफ माइंड तो बा का जानत ही। पगले के जान कितना जांगर होत ना। मामा। हाँ। जानता हमहू के वहीं खेले ने, हमहू को वहीं मारे सा। आब उनका चोरऊ का ले चलब तुरंते, चलब खाना फाना का ना देब। मामा, अब्बे लिया के चलब, हाँ। उनका तू जितना जल्दी लिया के पाओ, लिया के जाएंगे सा। आवे वहीं ब्याह बा का उ? वहीं बैठन कहाँ, चल हम आज देख लेत मामा काउ करन तोहरे आज हम। अब उनका तुरंत बैठा ले चलब, हियाँ रहे ले आना है नु। जानता मामा? हाँ। तू हमारे हियाँ आवा करे तो ओका जिन लिया जाओ अगर पगले सगले के। हम वैसे ना लिया उतरे, जबरदस्ती बैठ गए है। अगर तू हमारे भाई, हमारे जानता है? हाँ। भाई जो मारे हैं ना, उनका हम बकायदे पीटी जाइए है। ना, मार देख रहे हो लगे, मार दुइये मिल के मारे होता सारे के। पहले हमका मार गिराए दे, ओकरे बाद उनका मारे से। मामा तोहरा जो छोड़ दे, हमसे भाई दुइये मिल के इतना लतिया ना ठीक हो जात ना जो। वही पात्रा ही है नो। जाए दे, आवे दे, बस सब जा दवाई कराई ले। हाँ। जा दवाई ववाई ले, डॉक्टर से पट्टी उट्टी लगवा ले, जहाँ लाग होए, आवे दे उनका तुरंते लेके चलब, खाना फाना आज ना देब उनके। ठीक है मामा। ना, ओका खाना नहीं दे, तुरंत लेके चलब ऐसे। अब केतौ लिया के जाब ना, बहुत चंडाल लड़किया बा। बाबू कहाँ जात है? हाँ। कहाँ जात है? चला घरे। घरे ना चला बाबू, पनीर उनीर बनत बाटे, खराब ना होए। पनीर नाहीं, उन्हें दोनों मिली के मारे है ना, गहन लाठी ले, लाठी खियाई तोहका आज। बाबू नहीं सब बेईमानी पहले कहेन, हम बेईमानी नाहीं कह रहे खेले में, जानता ही है। चोरऊ बेईमानी कह लें तो क्यों मूड़ फोड़ देबा? अब मानत नाहीं रहन तो का करी, मूड़ ना फोरी? मानत नाहीं रहन तो घरे चलावे के रहा, वही नंबरी भजावत रहा, जीत जाता तो। अब 10 रुपये की शर्त लगाए रहे हैं। 10 रुपये बहुत बड़ी चीज होत ना, 1000 रुपये की दवाई लग जाए। 10 रुपये कितना टाफी मिलत बतावत है। टाफी खात है। चला बैठे। हम ना बैठा, हम पनीर खाई जाब, हमें कुकुरे उकुरे के देही तब का होए? कुकुर खाई ले भल बा, तू जिन खा, तो कौन देबो न करही। तू चला। लागत बाटे, लागत बनत बा है। पनीर से बढ़िया तोका डगर में खिया, मिठाई दुकानी पे आँख बंद करा, सीधा दुकानी में घुसाई देब, जितना मन करे उतना खाई लीहे। पनीर छोड़ा। तू बहकावत है। हम बहकावत ही? और का? तोरे किस्मत में लिखे ही ना मिठाई खाए के आज। हम जात ही। स्वयं खियउबा? हाँ। नहीं बाबू, चलता है, हम चलता। तब बैठे चला। मिठाई दुकानी में हिलउबा ना? आँख बंद करा, सीधा घुसाए देब दुकानी में। जब कहब आँख खोला, तब आँख खोला, अगर बीच में खोल देबा, त मिठाई दुकान में न ले जाब। आँख बंद के रही? आँख बंद के रहा, ना गबड़ाई जाए खेला। चला, ठीक बाटे। हाँ, आँख बंद के रहा एकदम, हाँ। आँख मूंदे रहा। हाँ, चला। हाँ, दुकानी में घुसाउब, सीधा मारे मिठाई खाया ही। ठीक बाबू। चला। ला, दुकानी पहुँच गया है। अब उतर गया, उतर के आँख खोला। पहुँच गए बाबू दुकानी पे? हाँ, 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 उतर गया, आँख खोला। देखा, मिठाई लगी हुई है। खोली बाबू? हाँ, खोला। छेना वाली के आँखी के सामने खड़ा है ना? एकदम, हाँ, हाँ। छेना बा सामने हमरे? एकदम, हाँ, मुँह खोले रहा, मुँह में जा छेनवा। आ करा, आ करा। बाबू, तू तो यार घरे लेके आई दी है। तोहार इतना निक सहूर थोरो बाटे, तोका मिठाई खिया। वहाँ दू जने कपार फोड़ के आई है, मिठाई खाबा? तू बेईमानी करत है अब। बेईमानी ना होई। तोहारो कपार फोड़ हम बताए देता ही। फोड़ के देखा, हथवा गोड़न तोड़ दे, बताया। इनका कर बेईमानी किया है, तू कहा है दुकानी में हिलाउब ना? तू दूसरे के साथे बेईमानी किए, खेलो में ओकर कपार फोड़ब, बेईमानी नाहीं रही? हम बीच में आँख खोले ना, लोटे लाग होई। भले लोटता, छोड़ के चला आए, हाँ। कैसे इतना जल्दी चला आया? तू तो रुकवाइए। अरे, बैलवा के मारा रुकई पाऊ हम, वहीं दू जने कपार फोड़ देहेस। बरधवा कोई कतौ नदी सदी बोर दे होता, छोड़ दे होता, चला ही जाते हैं। नहीं। छोड़ दे, तू का करतू तब? हम जैसे रहे तो वैसे रही। हाँ, रह ले तू। रह ले तू। इनका टकला फोड़ दे। बराबर बा। हे बिट्टी, हम तो बिस्कुट लाई ही, तोहका ना देबै। भैया, दे दे। वहीं चुराए रहे हैं। आ, देखा। ये देखा दे दे यार। भैया, दे दे। हम ना देब, हम एका बिहान ना इसे पानी में बोर बोर खाबै। तू तो चट्टा है भाई की है, चोर कतौ के। भले तोहका साइक ना देबै। ई जहाँ जात वहीं चोरी करत है, जैसे पानी लेके आए, मिठाई, मीठा पानी ने, बिस्कुटवा गुला कुल जेबो में डाले है, समय देबै न केहेस। हम केहू के ना देबै, हम तोहू के ना देबै। अच्छा, वही बदमाशी खूब कीन होई ना? बदमाशी का मार के सब दुई जने कपार फोरे बाटे। इनकरे बरधवा का अकिल बुद्धि ने आई ने। कस के मारा, कस के मारा। अब आए तोहू के मारा कहत है। कस के, कस के। फालतू बात करबू हमसे। कपड़ा सपड़ा चीर डारा, तू चीर डारा। हैया काटू। हे, हे भौजी, ला डंडा कई मारला। घसपीटना ले आए हो तो। घसपीटना मोटवा रहता बे केला बैल है। हाँ। आजू बात तोहका ना, मैं धर दे, ना देबे टाफी ओफी। जेन दे, हमें बाबू खुदे लाग दे। ये काम करे इनका ना कैलाश पर्वत छोड़ जाओ तो। अब एके केतौन ले जाबे? बाबू जानता है? हाँ। अब जानता है, आज फुआ खिए मारे बाटे ना, बिहान ना मामा खिए चल जाए, वहाँ छोट छोट लड़के हैं, उन्हें साथे खेले मजे हुआ है, ज्यादा बनिन मारबो करब अन्नौ के। हाँ, ये तोहार सहूर, जहाँ जाओ मार करबा रिश्तेदारी में। और का मामा खिए चल जाए, फिर मौसी खिए चल जाए ना, तीन तीन मौसी बाटे नहीं मामा खिए। अरे दही जरुक ना तो का अब कतौ नहीं लिया जाए, अब खटिया में बांध के रखी, ठीक है, खूंटा में ना आते। अब कतौ जाए लगे, पहले तोका बांध दे, तब जाब। हाँ। हम ना तोराए लेबै। हाँ, बैल तो हबे के तोराए लेबे करबा। तोराए ले जानता ही ना, साँड़ भाई तोराए ले, नींदे गोली ले ये खियाए दी है। हाँ, नींदे गोली खिया दे, सोवा रहबा तब जाब। हाँ। हम जब जागब तब आ जाबै। नहीं, ए पेड़ पे चढ़ी नहीं पाते, उतर नहीं पाते, नींदे गोली खियाए के पेड़ पे चढ़ाए के हुई ओलार दिया बांध के। बहुत सही, तू रखावा तो डंडा लेके उतरे, मारू सट्ट से ना। हाँ। हम दवाई खाबे नहीं करब, जा। खानवा में ले खिया देब। खानवा हम ना ओका चेक कर लेबे, जहाँ नींदे गोली ना ओका फेंक देबे। तू डॉक्टर हा, चेक कर लेबे। गल जाए, गल खेराई जाए, त कैसे पता पाउबा? खानवा बनत रहे, खानवा बनत रहे तबे डाल दिए जे हम सब न खाबे एक दिन चले। एका बदे दिमाग बाटे बरधाऊ के, और केथा बदे दिमाग ना आई सड़ाऊ। बाबू अब जाते हम सोवई ने। जा सोवा। जा। चमगादड़ है। सोवा जाते हैं। अब कितना होने लिया जाबे का, बल्कि ना जाब चले। कस बाबू पनीर के ना लेके आया? खाऊ पनीर देखा तऊ मैं सोरहन बहे आए, लइक बहे ओरहन पहुँची के इतना मार के दुई जने कपार फोरे हैं, दवाई गए हैं, पेट पट्टी उट्टी बनवा अस्पताल। हम गई होती तब तोहरे संग। हम कहत रहे चला त मुर्गी से कहू ना जाबे, पढ़त रहू है। तब हमार मन ना रहे। मन ना रहे। अब लालचत हू, मिठाई मिलत, पनीर मिलत। हला डंडा पकड़ा। हाँ, जा। जा तनी। जा, सब वैसे हट गया, जा।